राधे राधे, जय श्री कृष्णा। और एक लड़की के दुनिया न बस दुए जगह में सीमित बा, एक मायका और एक ससुराल। अगर वही दुनो जगह उन्हें सम्मान मिलत है ना, इज्जत मिलत है, तो इतने आराम से अपन जिंदगी पूरा गुजार देथिन ना कि उन्हें रचिको थोड़ा सा भी टेंशन नाई होते। लेकिन जब वहू दुई जगह अगर कौनो टेंशन रहत है ना, केहू अगर परेशान करत है ना, तो उनके लगत है कि हमरे जिंदगी में कुछ नाई बा, हमरे दुनिया में कुछ नाई बा। काहे के कि वो यही दुई जगह के अलावा तीसरे जगह भी ने सोचबो नाई करतीन कि हमें और तीसरी जगह भी कतौ ठिकान बा या हमें कतौ जाए के बा, कतौ हमें रहे के बा। तो यही बिना ना दुनो जगह से लड़किन के परेशान ना करे चाहे, ई सोचे चाहे कि उनकर एक्कौ घर नाई बा, वो अपने खुद का उनका कहीं घर नाई बा। वो जहाँ भी हैं ना, दूसरे के घरे में हैं। उहाँ महतारी बाप के घर रहत है, फिर उहाँ ससुराल रहत है, सास ससुर के घर रहत है। तो ये बिना उनकर आपन खुद का कहीं घर नाई बा। जहाँ ही हैं ना, हर जगह वो सबके बिना समर्पित हैं। तो उनहु बिना ना सोचे चाहे सबके। हम जैसन भी कहत हई ना, गलत नाई कहत हई, सही कहत हई। आप सबके जैसन लगे जरूर बतइहीं। राधे राधे।